ओ। का भैया? क्या हुआ जी, इतना खुश क्यों हो? अरे हमार मर्जी, हम चाहे हंसी चाहे रोई, तोहसे कौन प्रॉब्लम भैया? अरे तो ये तुम्हारी पर्सनल ट्रेन नहीं है, इसमें बहुत से पैसेंजर है, सबको डिस्टर्बिंग हो रही है, क्यों हंस रहे हो इतना? अरे भैया, तोहसे हम का बताई। अच्छा। गा रहे भैया प्रयाग नहाए संगम। अच्छा। घरवा रहे हमार मेहररुआ भैया, कहे ले चला मैं संगम घुमाई दे। हाँ, तो वो तो सबकी बीवी बोलती हैं। अरे भैया, कुल छोड़े, तनी झगड़ालू, इतनी झगड़ालू मेहरारू रही ने। हाँ। भैया, मौका पावत रहे, जैसे गंगा जी में गई डुबकी लगावे। अच्छा। और वैसे बाहरे में निकली जाने। हम कहे एक नंबर कइ के आवत है। अब गच्चा देना भैया, कवाई काट के आइए, ट्रेन में बैठ गए। बड़े बदतमीज आदमी हो यार, बीवी को छोड़ के चले आए यहाँ पे। अरे भैया, का बताई, तोहार मेहरारू होते तोहे पता चलता, हमार जियरा गाजर कई दे रही। तब अच्छा किए, चलो जाने दो, जाओ जाओ, अच्छे से घर जाओ, जाओ। जरा।